बेरिया कई बेरिया तुहका बरजौ मोरे बाबा, अरे बरजौ मोरे बाबा, अरे जेठवा मा करौ ना बियाह रे ललनवा। बेरिया कई बेरिया तुहका बरजौ हो बाबा, अरे बरजौ हो बाबा, अरे जेठवा मा करौ ना बियाह रे ललनवा। जेठ बइसखवा कई तेज दुपहरिया, अरे तेज दुपहरिया। अरे सुंदर बरा जइहैं संवराई रे ललनवा। मड़ई के नीचे बेटी वन्हई बइठउबई, अरे वन्हई बइठउबई हो। अरे सुंदर बरा नहीं संवरइहैं रे ललनवा। मड़ई के नीचे बेटी वन्हई बइठउबई, अरे वन्हई बइठउबई। अरे सुंदर बरा नहीं संवरइहैं रे ललनवा। अरे बहिनी, आज जाए के बा नेउते। हाँ बहिनी, हमहू जाब, ललकऊ जिज्जी जइहैं और बड़किउ जिज्जी जइहैं, तीनों घरे नेउता बाय। अबे से बा बहिनी, पहिले रहा त एक्कै नेउता आवत रहा, काहे से तब सब जनी एक्कै में रहन। मुला ये बहिनी तीन तीन कारत है आवत है, एक ठू हमरे खिया, एक ठू ललका जिज्जी खिया, एक ठू बड़की जिज्जी खिया। बहिनी, पहिले रहत रहा त एक्कै जनी चली जाती रही, काम निकरी जात रहा। अब हमा केहू कहियो नाय पावत रहा कि और जने काहे नाय आई। मुला बहिनी, अब तो अलगे अलगे नेउता मिलत बा। अब अब्बै ना जाब बहिनी, त इहे कहिहैं हो, अकई जनी आए रही, न कई जनी अउबै नाय की। का बताई बहिनी, ऐसे ते बहुत जोर नेउता भदरान बा, एकदम जीव अकच्छ होई जात बा। आज हियाँ, बिहान हियाँ, परसों हुआँ, नरसों मामा खियाँ, परसों मौसी खियाँ, फुफुअउरे, ननियउरे, ससुअउरे, अड़ुआ से पड़ुआ से अगल बगल, चारी वारी नेउता नेउता एकदम छीछा लियदर भवा बा। अब बहिनी बिटिया का बियाह हुए, रात तो रुकइन के परे। काहे से बहिनी बरतिये बिदा करत करत अन्हियार होई जात है। और हमरे जौन वह है कल्लू के बप्पा वह चला जइहैं बराती वहीं से, तो हमका के लइके अउबै करे। तो बहिनी रात भर रुकब और सबेरे 10-11 बज जाए आवे में, जान लिया एक दिन का अकाज हुए। तो वही के मारा बहिनी बूढ़ा के ताई खाए पिए के इंतजाम कइ दिया थई। यह बहिनी करैला किलौंजी बनाई दिया थई। और बहिनी करैलवा काट के महीन महीन और करैला के भुजिया बनाई दिया, बढ़िया कल्हार दिया वही तेलवा में। और बहिनी कचौड़ी छान के धई दिया थई और पूड़ी बढ़िया हमरे कल्लू के बप्पा लइके आ है वाटर प्रूफ वाला डिब्बा। बस बहिनी वही में कई के धई दिया बा, एकदम ऐसे गरमे गरम बनी रहे। और करैला कलौंजी त जनती नहीं यहाँ बहिनी जल्दी ना खराब ही हुअत, लगभग एक हफ्ता ले चाहे जस खा। अब ना बहिनी करैला भुजिया खराब हुए। और बहिनी मंगाए है छीमी, बढ़िया आलू काट के मस्त घुघुरी बनाई दिया चटपटी मसालेदार। अब बनाई के वाटर प्रूफ डिब्बा में धई दिया भर के, खइहैं बूढ़ा आज से लइके बिहान ले। हाँ बहिनी, बूढ़ा के इंतजाम करब ज्यादा जरूरी बा। नाय बहिनी, देखाए परबे नाय करत, बेचारों का चश्मा लाग बा, कैसे खाना पीना बनइहैं। अब बूढ़ा का सुबहित कई दी बहिनी, कुल बनाए बनाए के पैक कई के धई दी, तब वही लागे अपना तैयार होई। अबही ललका वलका जिज्जी ना तैयार भई भई है। अरे मोरी मैया रे, करे दखिनाही अबही तक खानवे बनावत है, हम तो कही तैयार होई गए हुआ। जा ललका जिज्जी, अबही तुहू ना तैयार भई है। अरे तो अब जात है तैयार हुए ना, मुला अबही तोहरी खान खाना तो नाय बनावत है, तू तो अबही खानवे नाय बने भाई। अरे ललका जिज्जी, खाना वाना कब्बे न बनैली हन हमहू, तब ई का बाटे चुरवतिया है। हे जिज्जी, अब्बे हम चली जाबे त बूढ़ा काव खइहैं वइहैं। आ यही खानवे के मारा बुढ़िया हमें जाई नाय देती रही, कहती रही कि के हमका बनाए के दे खाना। तो यही मारे सोचन ललका जिज्जी कि पहले बूढ़ा के खाए पिए के इंतजाम कई दी, व्यवस्था बनाए दी, तब वही लागे अपना तैयार होई। या देखा, ये करैला कलौंजी बनाई दिए है, अब करैला के भुजिया छौंक दियब और थोड़ी घुघुरी बनाई दियब, थोड़ी का एक कराही बनाई दियब, खइहैं बूढ़ा खूब लहौले। अब पूड़ी छान दे है, कचौड़ी छान दे है। अच्छा भले के है, दखिनाही भले बनाई दिया थे, काहे से बहिनी ई ना सोचा कि 10-11 बजे सबेरे तू लौटी अउबू, दोपहर होई जाए, इहे जान लिया। हाँ, दोपहर के पहले छुट्टी ना पाउबू। आ हे बहिनी हे, जल्दी करा जानियो, नहीं तो लेट होई जाए, नींद भर के दिन हुआ था, दिन ऐसा बीत जात है, कुछ पता ही नहीं चला। अच्छा हे ललका जीजी, साल वाल स्वेटर उटर ले चलबू कि नाय? अरे बहिनी, रतिया रुकबू तो साल स्वेटर न ले जाबू भला, मजे का जाड़ा हुए लाग। हम तो ले जाब भाई साल स्वेटर, फैशन वैसन नाय हमें झारे के बा। अरे वह तो पूछा था ललका जीजी, जाड़ा जाए ललका जीजी का बताई, नौखवे आपन स्वेटरवा छाँटि दिहन। अब सबेरवा बड़ा नीक घाम निकरा रहा, अब अबहीं देखत हई बदरी होइ गए। उहै सोचत हई का जनी झुराइ पाए हमार स्वेटरवा कि ना झुराइ पाए। जा दखिनहा, तू तो जवन निहार किहू बहिनी कि गोइड़े आए बारात तो समधिन के लाग दकाव दकाव। अरे ललका जिज्जी, हम का बताई, हमरे तिनचो ध्याने नाहीं रहा कि स्वेटरवा छाँटे नाहीं है। अच्छा ठीक बा दखिनही, स्वेटर फ्यूटर के टेंशन ना ले, हमरे तीन तीन चार चार स्वेटर बा, एक आध ठो वही मा से तहूँ पहिर लिहे। त ठीक बा ललका जिज्जी, तब तो बढ़िया बाय। तो हम जात हई जल्दी से तैयार हुए, अब फट से तूहू तैयार होइ। अरे ललका जिज्जी, हम तो अब झटपट तैयारे होइ जाब, तंची बड़की जिज्जी का चेताय आवा, न सबले ज्यादा देर नहीं लगावत। नहीं नहीं, जात हई अब हम बड़की जिज्जी जनाई दी। अच्छा हम जात हई, वैसे अब रही हम जनाई दिए बड़की जिज्जी का, और तू झटपट तैयार होइके आवा। होई त गए हमार किरौंजी, अलावा उतार के धरी, करैलवा काटी, घुघुरिया छौंकी, जा तैयार होई। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। हो जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। हो जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। हे बड़की जिज्जी तो घरै बंद बा। अच्छा हाँ, खाली वढ़गाए हैं, सिटकिनी नाय मारी बा। ई जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे का बा ललकी? अरे बड़की जिज्जी, दरवाजवा खोलतू, का करती यहाँ? तैयार भयू कि नाय? हाँ हाँ, तैयार हुअत हई ललकी, तैयार हुअत हई। अरे बड़की जिज्जी, देर हुअत बा, अब्बे आइ जइहें कुल मनसेधुआई ना, तब आफत कइ दइहें। अब तिनचो देर लगाबू तो भाग जइहें, लइके जइहें वइहें ना अपने सबका। अरे नहीं नहीं, बस अब जान ले तैयार हुए वाली है। अरे जिज्जी, दरवाजवा तो खोलब। दरवाजवा खुला बा ललकी, खुला बा, हाली आओ। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई लिया हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई लिया हो। यह देखा, अबहीं इनके मेकअपवे हुअत। अरे जिज्जी, अबहीं 1 घंटा ले मेकअपवे तू करती है, का बचा लबू? अरे बहिनी रह जा, नीक के तैयार होइ जाई तब वही लागे चला जा। जा बड़की जिज्जी, 10-11 बजे के टेम हुअत बा। अब्बे देखा निकरत निकरत हमें लागत बाटे 12 बजाए देबू। अरे सही त बा रे दखिनाही, 12 बजे निकरा जाए त 2-3 बजे ले पहुँच जावा जाए आराम से। अब कहाँ तुहका यही दुनिया मार बराती आई जात बा, बरतिया रतिये में आए। अरे त जिज्जी, बरतिया रतिया में आए त का तू रतिये में चलबू? अब नया नया नेवता करे जात है सब जनी, तो तिनची एकसरी ना जावा जाए तो सब चिन्हिए उन्हिए कैसे? हाँ रे ललकी, बतिया सही कहत है। हाँ ना बड़की जिज्जी, जल्दी तैयार हुआ, नहीं तो हमरे चमेलिया के बप्पा अब्बे आए जइहें ना, तो वही रुकिहैं ना। अरे बहिनी, चमेलिया के बप्पा तो तबो भले हैं, हमरे झिनकुआ के बप्पा तो और न रुकिहैं। हाँ, तबे मार उतैली केहे है। अरे बस बहिनी, अब हमें कुछ करे के नाई ना, खाना पीना हम 4 बजे बने बने छुट्टी कइ लिहन है। बर्तनवा माज देहे है, सैती देहे है, गोरू बछरू सबका इंतजाम कइ देहे है। अब मेकअपो कइ चुकी है जानी में, बस यह अब बरवा तिनची नए डिजाइन में बांध ली बस। ये देख रे ललकी, नीक लागत बा हमार स्टाइलिया कि नाय? अरे वाह बड़की जिज्जी, ई तो गजब डिजाइन बनाई। हे जिज्जी, अब्बे हमरा ऐसे बांधी दिहियो, गजरा वजरा लगाई के। अच्छा ठीक बा, चलते तो हम लोग साड़ी वाड़ी पहिर, अब्बे तुअरे लगाई दियब गजरा वजरा। हाँ जिज्जी, हाली से साड़ी वाड़ी तुहू पहिर के और जल्दी से आवा हमरे घरे। अब्बे वहीं दखिनाही के बलाए है, अब्बे सब जनी वहीं इकट्ठा होइ जावा जाए, वहीं से निकल लिया जाए नेवता। हाँ रे ललकी, चल खूब दबाए के नेवता खावा जाए, एकदम भदरान बा नेवता चारी ओर। अरे बड़की जिज्जी, तू तो और जतना खाबू ना वतना निकल जाए यहर वहर दौराइन में। हाँ, ई तो बा बहिनी, मुला बहिनी नीक त लागत है। यही शादी बियाह के पीछे केतनी रुपया मनई खर्चा होइ जाती बा। अरे जिज्जी, काव कहती है, मनई एक दूसरे कंपटीशन में एकदम चूर होइ गबा। कहिए हे फलाने के यस केहे रहे त हमहू ऐसे करब। आ धमाके के वतनी रुपया खर्चा किहे रहे त हम उनसे ज्यादा खर्चा करब। अब कहिए उनके 25 गाड़ी गए रही त हम 30 गाड़ी लइके जाब। अरे बहिनी, यही कंपटीशन में त अपने भारत वाले बिकाए जात है। यह देखा, दोनों जनी अबहीं बतलाती नहीं है। त कवन कही तू ही तैयार होइ गए है दखिनाहा? अरे जिज्जी, कुल मेकअपवा हमार लइके तू बैठी है त कहाँ से हम तैयार होई? वैसे जिज्जी एकदम झक्कास लागती है, झक्कास। हाँ जिज्जी, फुरे बरतिहवे तुहे देख लेइहैं त बेहुआसे होइ जइहैं। फुरे रे दखिनाही ललकी। हाँ जिज्जी। जीजी, सही